इतना जंगल लाग बाटे है, बाकी महारानी घरे में बैठी हैं, महारानी घरे में बैठी हैं, इन्हें निकल नाहीं सकती। गुस्सा बहुत लागत है, देखा इतना घास बा, बाकी महारानी ने घरे में बैठ के मोजरा लेत हैं। वह पाई गई मोबाइल और हमार बेटउओ नालायक बा, देखिया के नाती। मोबाइल दे, मोबाइल दे दे तो बगा देइहैं मोबाइल लेके। ई नाई कहतन कि आज घास निकाल लेइहे, आके कुछ कइ लेइहे। हम एक तो हमारी आँखी नाई देखात बा, आँख खुदे अंधा हमार भा बाटे। अब कहीं जा बूढ़ा जा निरावा, हम आई है निरावे, हम निरा लेत हई है। अब कट जाए हमार का जाए, कट जाए, कट जाए। निरा वही है, हो ना जाए तो मलकिन बन जाइए। थोड़का नैहरे भेज दे, थोड़का। देखत है ना, इतना जंगल लाग बा, ये में सरसों बोइ दिहे हैं, कुल कइ दे हैं। इनका खुद समझ में आवे के चाही कि हम एका का करत हई है, एका साफ सफाई कइ दे, खेत है, दुनिया देखत है कि सोचत होई कि अरे, इनके घरे इहे कौनो बात ना, खाली खाए बदे ना, हम कितना मोल खरीद खरीद लियावत हई, चुक जात बाटे कुल। का भाई? लगा ना यार। का करत है? का भाई? का? का करत है? का करी है? महारानी के दे दी है मोबाइल। का? मोबाइल दे न भरी है। हेलो, हेलो करी है। क्या कैसे अकेले तैयार है? घर का तो मोबाइल दे हेलो, हेलो करवावा था घरा में। ओ बनवा था इन्हें। अरे दकाव के सार, अरे आओ दकाव के जा, तो का बनवा था घर में बैठे बैठे। ई ना जान था बोए है दुखिया तो का निराव उराव, ओकर तब होई कि वैसे होई? माई तोके कही तोके लियाई का बकर, जबरदस्ती लियाई का बकर तई। कुल तोहार मन भरी है। हमार, हम का करत हई? तोरे मन भरी के, तू काहे मोबाइल दी है हमसे बगैर पूछे? मोबाइल ले ले ओकर। ओका मोबाइल ओका कहा, चले खेते में काम करे। और नाहीं तो हम ओका ना एको दिन रहे न देब घरे में, बता। मोबाइल ऐसे कर, तू ले ले, ओका रखे रहा कर। हम का करब? अरे आँख बाटे है, मोबाइल ले ले का करब? ना, ओका मतलब, ओका समझाई थे कि जौन हो, ऐसन काम ना करे। तोहे तो समझाउबे करब, हम जानत है जितना तू समझावत है बच्ची में, हम जानत है है। अरे माई, ते समझते ना कुछ। गुलाम बना है तू सब, ये मोबाइल दे दे के। हम जानत है ना। ऐसे तो माई, हाँ। जात है हम लियाई का आउर। अरे लिया के अउबा है कि उनके ये वह तोड़ा, दू चार हाथ लगाओ बोल। एक डंडा ले है जा। अरे हम तो कहे कि माई तू तब मारा करम तो छोड़ दे है, तू ना कर डरा तू। अरे बप्पा रे बप्पा, हम मारे ते हमें जिए दई हैं। तब कहबा रे माई, तू काकरे करे पर हम कुछ न कहबे माई, जब तू जौन हौ छूट दे हो तो हमें कहा तो हम छूट दे, तो छूट तो ही रहे हो। तू जिन आवा, तू बैठा है, वो गाय घास छोले। जा तू लिया के आवा तो देखी है, आज तोहार औकात हम देख और ना दे, अगर आई, कैसे ना आई पहले, हम मोबाइल सोबाइल कुछ ढाई दे छोड़ था। जा तू लिया के आवा, आवा निरवावा को लगता है। जात है। जा, जा हम ऐसे बैठी आ जा, तोहर औकात देखा बेटवा, तू उनके मनमानी कई के ना औकात दिखावत है। अब गहन बोलावे, गहन बोलावे, देखा तब बोला के लेके आवत है। का हो माई? का भैया? का करत हऊ? का करी? का मम्मी जेनाइन महारानी बन के घरे मोबाइल हाव बाव करत हई हैं। अब हम निराव को देखा, इतना आया निराव, आधा को पेड़ कट गया। अब एमन है उर्दी बोए हैं, अब एमन निरावे नहीं है, घरे खाली हाव भाव करी हैं। अरे कैसे नहीं है, बुलावा। अरे हम कह के आए भैया, देखा तो संझा होइ गया, मैं तो निकली नाहीं हूँ घर में से। अरे बुलावा कैसे नहीं है? हमारे मम्मी ने भाई घरे बैठ, बैठ, बैठ ने कुछ नहीं करती कायदे से। जा बुला लिया, ता पापा गाँव देखा लौटा, वही लौटबे नहीं किए। अच्छा। अब चल हम कैसे हाथ गोहूँ देख ले, चली हाथ डाल हाँ। हाथ खोल ले है। हाँ रुका, आवत है। चला हम चलत है यहाँ से। होइ गया। हमें लागत न चढ़ावा बढ़ावा जाथन खेते में, बहिनी बिगड़ही। ऐसे बढ़िया हम अपन पहिले छोलत रही, जब कहीं चले मौत छोलत है घास का, वही निरावत है। हम मौत तो आज दोपहर में लतिया ने कोई घास छोलत है है। और खेत निरावत है, हमें नारी घास को छोले के रहा, पानी भरे के बाटे है। हम मौत अपन काम करत है। आवे देखी का कहत है। छोलत छोलत हमारो का बताई, इतना कुल घास हो गया कि नारी में बिल्कुल छोले छाले है, तब से फिर कुल हो जाता ये बताओ, का हवाई ओके समझ कुछ आवत है? का भा? माई अकेले जो न घास छोलत बाटे, तोरे समझ में आवत बा? खाली मोबाइल चलावत बैठे बैठे। कहाँ मोबाइल चलावत है? खेते में आई देखा था घास छोलत है, मोबाइल चलावत है। माई तोहर कहीं न, माई देखी न हमें मोबाइल चलावत है। हम और खुरपी लेके आए, कुछ छोलत है, देखत है। मोबाइल चलावत है, छोड़ के तो जा। बात तो सही है, लेकिन माई अकेले जा, माई पूछा। अरे पूछब नहीं, काम कर, तब समझदार है ना, रहे दे, चल पहले वही तो काट पीट। काव कही ना? काव कही छोड़ा, लेकिन जब माई एक बुढ़ापा बा देखात ना है, अब हम निरावत निरावत घापी के साथ पे वही छोल दे, कुल का बोलते धनिवे साफ हो जाई। तो इहो को घसियरा, तो इहो तो हम और लपटिया है दोपहर में के। ना, ये जब तोहे मोबाइल आई हो, तब तोहार मन बढ़ गई बाटे। मोबाइल आई होते ना, तारी घसिया जोन देखा था, रे कौन छोले आई था। मोबाइल चलात तो टाइम चलात रहे, आई क्या भाई, भाग छोड़ के मऊ कब चली, जब तू आई है, तब से मऊ आई है। अच्छा। थोड़ा खाली बहकावत है यहाँ। एक काम कर, बहकावे दे, चल जो ना। उठ। कहाँ अबे ओहरो जाए के बा, का अबे करे? एक आध बाद में कह लेबू, माई अकेले अब हम न जाबू तो माई का कहे जानत हो? का कहे? काहे गुलाम है, मैं गुलाम है। अच्छा। आज देख ले भाई, चला। गुलाम बनाई है। अगर मैं चलबू तो यही समझे। चला, आओ। इतना देखा तुम, हाँ, जहाँ खेतवा में जाती तहाँ घास देखात बैठी है। अब देखो, का माई? कितना घास बा। कितना, अब ये चली आए वो कहते हैं। का करियो, फिर घाम लागत रहा। ये बताओ माई। हाँ। अब हम इतना बहुत डांटे, लेकिन घर ना तो घास होता है यहाँ खेतवा में। अच्छा, अब समझ में हमारे आई है। तू गाँव वाली आके आई गो अब घास छोले बदे। नाही, हमरे गुस्सा लगा, हम घरे में गए, जब ना पाए तो देखे खेते में धनियन जावत है। का पता हम का मोबाइल चलावत है, हम बहुत डांटे, सही काम करते ही। का ऐसन बेटवा जाए, हमसे गलती हो तो हमरे संगे ना आए, तो हम भाई हमरा अच्छा खराब बेटवा बोल दिए। अब जाए दो कही है, अब जिन कुछ कहे, अब जब काम करबे तो का कुछ दिन कुछ कहे। कहा हम ना, लेकिन ई कहे है कि जब माई जाए, तोहू जावा करे। सीखा? हाँ, हाँ, बुद्धि सिखा दिया करे। सुनत हऊ? और गुलाम काहे कहा तू? हम और घसिया छोले आई हुई देखत हऊ, हाँ? गुलाम आके बेटा, गुलाम के मेहरारू छुट्टी नहीं है। इतना थोड़ा गुलामी कहता है, हम और आई घास छोला थे, तो कहते मोबाइल लेके बैठी है, ऐसे करते हैं, हमें देखावत मोबाइल, ये जब कहा चला दिलाई तो कहबो, "अरे जा तू जा, हम वो टिप टाप बनवा दे, का बनवा टिप टाप ना कहते हैं, हाँ। टिक टाक कहते हैं। अरे, हमारे जामे जी भवे तो ना याद है। एकर साथ रील होता है। अच्छा, अच्छा। तो ऐसा कही हाँ, हेलो, बाय बाय, ये कहा थी ने, अरे, तो हमरे गुस्सा लग का हो, गया। लिख में? तो अब जे गाना साथे जब वीडियो बनाती तो गाना साथे तुम्हें बोला ही करे। चला, ठीक बाटे, जो करत हऊ, अब हम तो मना करता ही कुल काम नहीं करे। मोबाइल चलावत है तो अपन खेतवा कमवा ताज करत है, आ करत है अब उतना कमवा करा खेतवा ठीक बा, तनी खेतवा के जाए के माई गोड़वा दबाए देवा करा। अच्छा। मुड़वा में तेल दे देवा करा, कुल करत हो तू। अच्छा। असली जान यही बा, करे माई, माई बतावा ऐसी सेवा करा। कुल माई सेवा नहीं करत हऊ। ये बतावा, हाँ। तोरे बुखार उखार भवा का? हाँ, तो बुखार हम देखा तोरे बुखार बा, देखा माँ हाथ गोड़ ठंडा बा। हाँ, तो का कहत हऊ अब? अब कहाँ, कहाँ रोज करे? हाँ, तब ठीक बा, हम माफ करे, अब ना कुछ कहब हम। अब हम ना कुछ कहब। नाही, तोहू जब बुढ़ाई जाबो, बेटवा के बियाह कइ दे, जब पतोहू आए तोरे पते वही करे, तब तोरे समझ में आई जाए। अरे, करे तो का? अरे, आज हम संजोग देख रहे थे, न रोज करत हो। अच्छा। तू सहरो कब गई है, 9 बजे रात होते हैं। हाँ, 9 बजे। बिटिया बस खाना बनैले। का कहू? बिटिया खाना ई खाना बनवत है। हौरा बनवत है। का हो? अब सही सही बोलब ना, तो ना हो कि मिर्ची लागे, तोहरो लागे। हम तो एक, ओके पढ़े में हम छोड़ दे है। छोटका बेटौना खानवा बनवत है। का हो? कुल बनवत है। हाँ, ये बात में, वह, बोला के कहा, हाँ, हेलो। इनका रोज मोबाइलिया में पता जब जाए के फोन हेलो, हेलो करत है। जहाँ हेलो, हेलो करत है। बोल, बोल, ना बोलाता। बोली, हाँ, का है? अब उनकी हिम्मत ना बोले के बा, पकड़ाई गई ही ना। बाकी एक दाईं माफ करब, बार बार ना माफ करब हम। अरे बतावा, हम ओके ठीक बात है, अब तो कहा हो ना, जो ना आवत है कमो करे ना, वो करे। हम मारब की जाबू? अब मोबाइल ही मोबाइल चलाते। खाना, बिटिया खाना बनावत है? बिटिया खाना बनावत है, खाना बनवाए, ठीक है, लेकिन अब ओके एक आध दाईं बने बनवाई ला भाई, बनवत है। सिखाई दे, अब तू तो आराम से बा, खाना बनवाई। अब भाई 6-7 में पढ़ल बा, कातिन बनवे लायक होई गए। ई सोचा तू बनवत रहू, छोट रहू त? ए कहाँ मार माई हमसे कुछ कमवा ना करवावत रही। अरे जा। काम ना कर, ये काम करवावत है। ओकर जिंदगी बेकार करत हूँ। अब हमार मूड जिन खराब कर, जा, जा तू सबे, हम अपन जाते हम तो जाते ही जना आज आइए देख ले अपने आँखी स्कूल। नहीं तो पता नहीं पाए। तू तो सही सही ना देख पाया, तू तो गलत देख ली है, तू तो खेते में देख ली है, तब हमार बतिये कहाँ सही रही है? कौनो बात नहीं, कबो कबो पता चलबे करे। अब आज तो फोन जिन करब। फोन में नहीं करब। एके फोन में बाकी हम फोन करब तो हाँ। हाँ। हम फोन करब तब तू आ, तब देखा असलियत। माई, हाँ। अब जाबे शहर तनी। अच्छा, अच्छा, जा। जाब, अइसन साईं भगवान के जो है, वो आज पूजा पाठ चलत ना। अच्छा, अच्छा। वही बोलाए हैं, न्योता दिए हैं। चल, अच्छा, प्रसादवा मोकले। प्रसादवा लेते आओ। हाँ, जा, जा, खुश रह। अरे माई रे, चल भैया।